हेलो। अवध संगीत पार्टी के प्रांगण में आए हुए, अवध संगीत पार्टी के प्रांगण में आए हुए सभी दर्शक प्रेमियों का स्वागत, अभिनंदन एवं वंदन करते हुए आप सबको ले चलते हैं अपने अगले पायदान की तरफ, जो कि मुलाकात होगी हमारे परदेसी बाबू से, दो चार बातचीत होगी, उसके बाद गीत की फरमाइश। ए बच्ची। हाँ? अरे बुला ले अपने जीजा के। अच्छा, अच्छा। अरे उस्ताद जी के। हाँ, हाँ। का बताई बहिनी, बहुत परेशान चलत है ऐसे चीज। लेकिन हाँ, हाँ, समझत ही तोहार दर्द, तू तो अपने पर ही बा, लेकिन हमरे जियर का बीतत बा, हमहीं जानत ही। लेकिन ठीक बा, तोहार काम हम चलवाए दिए। ए उस्ताद जी। Hello. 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 Hello, hello. Hello madam, hello. अरे कहाँ हया, तुका माटी दैली, अवजिया ना आवत बा। हाँ, हेलो। हाँ, इधर तो आवाज आ रही है। हाँ, अबहीं पकड़िस नेटवर्क। ये बताइए। हाँ। कहाँ पे हो? इस वक्त हम अवध संगीत पार्टी एवं ऑर्केस्ट्रा ग्रुप, ग्राम पिछवाड़ा, पोस्ट सिहावा, जनपद अम्बेडकर नगर, अर्थात मिझौड़ा चीनी मिल से बोल रहा हूँ। और वहाँ क्या कर रहे हो? इस समय मैं, देखिए, चीनी मिल चल चुकी है, मैं गन्ने की पर्ची काटता हूँ। अच्छा। लेकिन मौके पर इस वक्त मैं पेपर पढ़ रहा हूँ। पेपर? जी हाँ। ई बतावा। हाँ। तोहार पेपर कितने पन्ने का बा? ज्यादा नहीं, चार पन्ने का है। चार पन्ने का? जी हाँ। और आपके सर्वप्रथम पहले पन्ने में क्या लिखा है? पहले पन्ने में लिखा है। जी। नैनीताल में। हाँ, हाँ। नैनीताल में आग लग जाने से जी हाँ। सारी मछलियां पेड़ पर चढ़ना शुरू कर दी हैं। तो? उस आग को काबू पाने के लिए पेट्रोल की बारिश की जा रही है, लेकिन अभी तक आग को काबू नहीं पाया गया है। अरे मोरी मैया रे मैया, तू का भगवती दैली? ई बतावा, कहूँ पेट्रोल डारे आग बुतत है कि बढ़त है? बारिश ना होने के कारण पानी की कमी है, इसलिए पेट्रोल से आग की बुझाई की जा रही है। भैया कटऊ सनकहा है। और आपके दूसरे पन्ने में? कश्मीर के कुछ इलाकों में, जी हाँ। कश्मीर के कुछ इलाकों में ज्यादा गर्मी पड़ जाने से हाँ, हाँ। मुर्गियां उबले उबले अंडे देना शुरू कर दी हैं। यहाँ ठंडी के मारा मर मर जात ही हमें सोन, हुआँ गर्मी पड़ती बा। और तीसरे पन्ने में? ये बताओ, महिलाएं आई हैं? हाँ, हाँ, आई हैं। अगर हमारी माताएं बहनें आई हों, हाँ। तो हमारी बात को ध्यान से सुनें। हाँ, हाँ, सुन रही है, सुन रही है। अगर वो अपने सिर के बालों को हाँ, हाँ। लंबे, घने, मुलायम रखना चाहती हों, क्या करें? यूरिया उर्वरक खाद का इस्तेमाल करें। तुका फांसी देली, हैया कटवा, तुका माटी देली, तोहार दोनी पचहर निकारी। ई बतावा, केउ यूरिया उर्वरक खाद डाए, बार बाढ़त है कि झर जात है? साथ में डाई का इस्तेमाल करो, क्योंकि बालों को, जड़ों को मजबूत और रेशम जैसे मुलायम रखता है। हमरे सोन बरवा धान, गेहूं, गन्ना भई बा। हाँ, वो समझते हैं भगवती का। और आपके अगले पन्ने में? जिनकी आंखों से दिखाई ना देता हो, हाँ, हाँ। दूर नजदीक की रोशनी में फर्क हो, जी हाँ। अब ऐनक और चश्मा बनवाने की जरूरत नहीं है। तब काव करें? अगर वो अपनी आंखों को हमेशा हमेशा के लिए साफ रखना चाहते हो, जी। दोनों आंखों में 50-50 ग्राम चूने का इस्तेमाल करें। माटी दैली। कहो भैया, ई बतावा, केहू, कहो बहिनी, अम्मा तुहिन बतावा, अब तनिको चुनवा मुँह में अखिया में डार लेबू, तो अखिया फूट के बहि जाए कि रहे? का इनके हैया कटो, इनका माटी दैली, इनके अखिया देखे जा जाबे? हमेशा के लिए साफ हो जाएगी। बक भगवती काटा, वही तो अपने डाले फूट के बहि जाए तो। और आपके अगले पन्ने में? मैं खुद आ रहा हूँ। आइए, excuse me, please come here. Don't worry. ये हमार मुर्रा। हे, ई का हो? जब कही हे मुर्रा, तो कहा का भैंसा? अच्छा। तो हम कहा, हाँ। अच्छा, अच्छा। ए हमार मुर्रा। का हमार भैंसा? आय। बक, बक। अरे जियो माल। हाँ। अरे कबहूँ यही गली मा, ए हमार मुर्रा। का हमार भैंसा? अरे कबहूँ यही गली मा, कबहूँ वही गली मा, कबहूँ यही गली मा, कबहूँ वही गली मा, कबहूँ यही गली मा, कबहूँ वही गली मा। यही गली मा, कबहूँ हारमोनिया मास्टर हारमोनिया बजावे। ये हमारी अवध संगीत पार्टी एवं ऑर्केस्ट्रा ग्रुप, ग्राम पिछवारा, पोरसिया, जनपद अम्बेडकर नगर, और मैं मिदड़ा चीनी मिल से बोल रहा हूँ। हमारी अवध संगीत पार्टी के वरिष्ठ हारमोनियम वादक कलाकार, तो हारमोनियम भैया हारमोनिया बजावे और बढ़िया टून निकाला थे। और मरे के बाद ये 27 के जनम पावा थे। सत्ताईसा ना जनतू? सत्ताईसा? जब सावन भादो के महीना आवत है, हाँ। अन्हरिया रात, हाँ, हाँ। और झिमिर झिमिर पानी बरसत है, हाँ, हाँ। अगर बगियवा मा जा, बगिया जब रहत है, अमवा छोट छोट भय रहत है। हाँ, बगिया में जब जाबू, हाँ। और गोड़ चुभ चुभ पानी में परे, हाँ। पत्ती मार के जब जाबू आम बीने, हाँ। तो सत्ताईस कैसे बोलत है? कैसे बोलत है? ते खूब बढ़िया धुन निकालत है। तो हारमोनिया मास्टर हारमोनिया बजावे, ओ बढ़िया टून निकालत है। मरे के बाद ये सत्ताईसा के जनम पावा थे। अरे कबहूँ वही पेड़े पे, कबहूँ वही पेड़े ओकरे बाद ना जानत हो? हाँ, का? ओकले बगलिया जी। एक जने नगारा टंकी बजावत है। तो टंकिहा मास्टर टंकी बजावे। ये बतावा, ई नगाड़ा बजावत है कि भैंस के हौदी लेके बैठा है? अरे हौदी ना जाना। हाँ। वो पे जब मारत धाए धाए बोलत है। अच्छा। तो टंकिहा मास्टर टंकी बजावे। और? और बहुत बढ़िया टंकी बजावत है। हाँ। लेकिन मरे के बाद ये जान तू का? गदहा के जनम पावा थे। गदहा के जनम? हाँ। कैसे गदहा के जनम पावत, बताओ? अरे कबहूँ वह। हाँ। टंकिहा मास्टर टंकी बजावे, और बढ़िया धा लगावा थे। आखिर में धा ना मरते। हाँ। और मरे के बाद ये गदहा के जनम पावा थे और लंबी चोप देखावा थे। हाँ, हाँ। चोप। अरे कबहूँ वही घाटे पे, ओकरे बगलिया ना जानत हो? ओकरे बगलिया? जिया राम जी रसिया। अच्छा। पहले रहे हमरे हृदय राम प्रेमी जी, ओकरे बाद पूर्णमासी कन्नौजिया, ओकरे बाद आगे जिया राम जी रसिया। ये तो हमें बहुत छिनरा लागत है। छिनरा? हाँ। इनका जिंदगी भर जियत जियत चमड़ा न मिले, जिंदगी में मरा चमड़ा पीटिया है। तो ढोलक मास्टर ढोल बजावे और बढ़िया धा लगावत। हाँ। और मरे के बाद ये जानते हो, मेघा के जनम पावा थे। मेघा के जनम? ए, ऐसे। ई बतावा, सबका तू जनम कुंडली लेके बैठा भगवती काट। पहले भगवती के नाम ना लिहो। गुस्सा ना लगवा, बता। भगवती माई हुई तोरे पेटे में हल्के बैठे, हम भगवती माई भाई हुई। भगवती माई भाई है। हाँ। तब बतौते हैं। ठीक बा, बतावा। हाँ। तो मरे के बाद ये जान चुके तो जनम पावत है, मेघा के जनम पावत है। बताओ हम। जब आषाढ़ के पहिला दौगरा गिरत है, एकदम झूरा परा रहत, जानते हो, गहुआ कटा रहत है, तलवा लवा झूरा रहत, ओमा तंचो पानी ना रहत। जब पहिला दौगरा आषाढ़ के गिरत है, वही तलवा में से पियर पियर जैसे मिलिट्री के फौज निकरत है। का निकरत है। का निकरत है? मेघा। ताले मा। तलवा मा। हाँ। और एक एक के ऊपर दो दो तीन तीन ठे, दो दो तीन तीन ठे, दो दो तीन तीन ठे। भाई के कहूँ नहीं आए रहा। हाँ, कहीं मैं, मैं, आओ, मैं, मैं, आओ। ये बतावा, हाँ। जब तीन तीन ठे हैं, हाँ। तो तरा वाला काव कहत बा? है, तरा वाला? हाँ। अरे, जब दू दू तीन तीन ऊपरा चढ़ रही, निचवा वाला जौन बेचारा बैठा बा, ओकर सांस फूलत बा। सांस फूलत बा ओके बेचारे का। हाँ, का कहत बा? तो जब बोलत रहे, देखतू ना बगलिया करिया करिया निकरत है। हाँ, निकलत है। तो देखवारे अपन हे का कहत है? ऊ जहर मोहरा हुआ, जहर मोहरा। देखे वाले कहत। हाँ। ऊ का कहत बा? गयो तो मैं गयो, गयो तो मैं गयो, गयो तो मैं गयो। नीचे वाला। नीचे वाला। और जौन बिचवा में बा, बिचवा वाला का कहत बा? ऊपर वाला धई के कहुनियाए बा। हाँ। और बिचवा वाला धई के ओका कहुनियाए। हाँ। बिचवा वाला का कहत बा? हाँ। तरे गोल गोल, ऊपर गोल गोल, तरे गोल गोल, ऊपर गोल गोल, तरे गोल गोल, ऊपर गोल गोल। और जवन ऊपरा बा, हाँ। वो धई के ए! धई के पकड़े जपोटे बा। हाँ। कैसे? कैसे? आओ बताई कैसे जपोटे बा। का कहत बा? ऊपरा वाला का कहत बा? माया बाकरगंज, माया बाकरगंज, माया बाकरगंज। तो ढोलक मास्टर ढोल बजावे, ओ भड़िया का लगावा थे, मरे के बाद ये मेघा के जनम पावा थे। अरे कबहू वही ताले मा, अब तोहार बात हम मान गए। पहले बात सुना, एक जने और है, एक जने और वही बैठा है। ओ बगलिए। मजीरा मास्टर। सरकहा से। अगर ये मर गए तो का बनी? सरकहा से। भैया सरकहा से। उनका नाम है सरकहा सिंह हमारी कंपनी में। जी। ग्राम पिछवाड़ा है। तो मजीरा वाले मजीरा बजावे, वो बढ़िया टून निकालत है। मरे के बाद ये छछुन्नर के जनम पावत है। छछुन्नर के जनम। अरे छछुन्नर जब तक छुक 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 करती ना। ए भैया, ई मजीरा बजाओ, छोड़ दे। अरे छछुनरिया जब चला थी, पंडोह की जब निकल घरा मा अन्हेरवा, अगर गोड़े में सोई गए, छुक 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 करे लागत। मरे पे ये छछुन्नर के जनम पावा थे। कबहू वही नाली मा, कबहू वही नाली मा। बहुत नीक बताया, लेकिन ई बतावा, हाँ। अब हमरे सबके बताए दहो। काहे ना? बताए देबा? अरे पाठक कंपनी में रही थे। हमरे गुरुजी जौन है, हाँ। हमें कुल बताए हैं। ई बतावा, हाँ। अगर हमरे दू जनी मर गए तो का हो? हम बतावत हई। हाँ, बतावा। तो ये मेहररुआ जियत मा, जब तक जिंदगी जी रहे, हाँ। चेहरा हुस्न बना रहे, बना रहे। जवानी एकदम चरचरान रहे, आगे बोला भगवती करू। एकदम बलबलान रहे, एकदम भकभकान रहे। ये मेहररुआ जियत मा सबसे नजर लड़ावा थी। ए, कहाँ देखे रहे भगवती करू? हाँ? कहाँ देखे? कहीं ना रहू। अबहीं की है देखे। का? कैसे लड़ावत रहन बता? वही सरकारी नलब समनवा जौन दुकनिया बा, हाँ। एक मिला खाली एक पैकेट बिस्कुट दी तो वही तुम वही गऊ है। एक पैकेट बिस्कुट भैया 5 रुपया, इतना बड़ा। अच्छा। ये मेहररुआ जियत मा सबसे नजर लड़ावा थी और मरे के बाद ये कुकुरी के जनम पावा। ओहो, हैया कटऊ, बाते बात मा हम लोग का कुकुर बनाए दिया है। बात ना है, जौन तोहरे किस्मत तकदीर में लिखा बा, उहे हम बताओ। भगवती कटऊ। हाँ, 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 देखा ये। ले, तू, ले, ले। ये तो हमरे भयवा हुए लागल। ये मेहररुआ जियत मा सबसे नजर लड़ावा थी और मरे के बाद ये कुकुरी के जनम पावा थी। अरे कबहूँ वही कुकुरे से, कबहूँ। कुकुरे से, कुकुरे से, कुकुरे से, वही कुकुरे से, वही। बैठ जा। ये बतावा। हाँ? हमार तो बताए दिया दोनों जने के। हाँ? और हमरे साज वाले के बताए दिया। हाँ? अगर भगवती काटू कहूँ तू उखड़ परे मर गया, तो तू का बनबा? पहली बात तो जोकर मरबे नाहीं करते। हाँ, तू हमार घरिया चबाए किया है। मान ल्या। पहली बात जोकर मरबे नाहीं करते, मान ल्या, कंचित काल हम मरि गए, तो जोकर भैया जोकरई देखावे। जोकर भैया? और? जोकर भैया जोकरई देखावे और सबका मजा देवावत है। रात में सबका हँसी लगावत है। और मरे के बाद ये श्री कृष्ण के जन्म पावत है। कह देखा भगवती काटू। हथवा गोड़वा बहिनी है, कह देखा। हथवा गोड़वा देखा। हथवा गोड़वा न देखा। जब तोहार शादी भा है, हाँ। तोहार बाप ससुर। ए, गाली न दिया हमरे बाप के, का बता? तोहार बाप हमार का लगे? बुढ़ऊ। वो नहीं कहते ससुर। तोहार बाप ससुर जब हम्मे देखे आए हैं, हमार हथवा गोड़वा मुँहा देख के बिहवा ना कीन है। का देख की तोहार? का देखी है? का देख के? हाँ। हमारी है प्रॉपर्टिया देख बिहवा कीन है। तब तू रुकी हो ना, भाग जाती। तो जोकर भैया जोकरई देखावे और सबका मजा लेवावत है, पूरी रात सबका हँसावत है और मरे के बाद ये श्री कृष्ण के जन्म पावत है। हाँ, कब? और सुना, भैया बाबू से, सबसे गोड़ धरावत है। हाँ, अरे कबहूँ वही मंदिर मा, एक बात सुन। हाँ। पहले ही बतावा। हाँ। इतनी देर से हमरे दू बहन बलाएन। हाँ। कहाँ रहा तू? पहली बात, जब तै बलाए है, हाँ। हमार मूड वैसे खराब है ये। हम रहेन सोत। सोत रहे? हम सोत रहे। जब तोर आवाज आए हमरे काने तक, तो हम सोत रहे। तब सोत के लेकिन एक ठी बात बताई हो। हाँ। आज हम सोते में एक ठी सपना देखे। हाँ। लाइट। लाइट भैया है। बताओ, लाइट उधर लगाओ, तब हम दिखाई देंगे। लाइट हमारी तरफ उधर अंधेरा दिखाई दे रहा है। जनरेटर वाले से बोले, एक लाइट उधर फेंके। हाँ, डन, तभी दिखाई देगा। हम नहीं देख पा रहे हैं, लाइट हमारे मुंह पर है, उधर कुछ नहीं दिखाई दे रहा, कौन बैठा, कौन नहीं। ए! जब तू हमें बलाए हो, तो हम सोत रहे। जब सोत रहे तो का भय? सोते में है दुल्हे। सोते में आज हम एक ठी सपना देखेन हो। कौन सपना देखे है? सपना हम न जानी मर गए रहन, न जानी हम झुक गए रहन हो। मरब झुकब एक हो। को हो, ई बतावा, मरब झुकब दुई बात होत कि एक? दोय। कैसे दुई बात होत है? मान ल्या, हाँ। अगर हम झुक गए होई, अच्छा। कौनो बात नहीं। हाँ। हमें चिंता है एक बात ही बा। हाँ। कि मर गए तो दुई बात। मरे कौन दुई बात? इहे हम सोचत रहन कि ना जाने हमका भुइयां में खोद के गाड़ देथे। हाँ। और ना मालूम हमका फूंक देथे। अगर भुइयां में खोद गाड़ दिए तो? अगर भुइयां में खोद गाड़ देथे, हाँ। कौनो बात ना। अब फूंक दीन? फूंक दीन तो दुई बात। फूंके में कवन दुई बात ब्या? ना जानी हम कुल जर के ढोका ढोका कोयला बन जाइत है। हाँ। ना जानी कुल रखिए बन जाइत है। अब कोयला बन गया तो? अगर कोयला बन गया, हाँ। कौनो बात ना ना। और राखी बने? राखी बने तो दुई बात। रखिया में कवन बात? ना मालूम हम उ राखी घूरे में बहावत है। हाँ। ना मालूम वो राखी खेते में बहावत है। घूरे में बहा दिन तो? अगर घूरे में बहा दिन, हाँ। कौनो बात ना है ना। अब खेते में बहाइन? खेते में बहाइन तो दोई बात है। खेतवा में दोई बात? हाँ। का? ना मालूम अम्मा गेहूं बोवत है। हाँ। ना मालूम अम्मा सरसों बोवत है। गेहूं बोइ दिन तो? अगर गेहूं बोइ दिन, हाँ। कौनो बात ना है ना। कौनो बतिये ना। और सरसों बोइ दिन तो दोई बात है। अच्छा, का बा? न मालूम हम कुल टूका टूका खरिवे बन जाइत है। हाँ। न मालूम हम कुल तेलवे बन जाइत है। मान ला तेल बन के निकल गया तो? अगर तेल बन गया, हाँ। कौनो बात ना है ना। खरी बन्या? खरी बनन तो दोई बात बा। खरीवा में कवन दोई बात? न मालूम उ खरी मिल में भेजवावत है। हाँ। न मालूम उ खरी फैक्ट्री में भेजवावत है। अगर उ खरी मिल में भेजवा दे तो? मिल में भेजवा दे, कौनो बात ना है। और फैक्ट्री में भेजवाई? फैक्ट्री में भेजवाई तो दोई बात बा। कवन दोई बात? कवन दोई बात? ना मालूम हम कपड़ा धोवे वाला साबुन बनित है। हाँ। ना मालूम हम नहाए वाला बनित है। कपड़ा धोए वाला साबुन बने तो? अगर हम कपड़ा धोए वाला साबुन बन गए, हाँ। कौनो बात ना। और नहाए वाला बने तो? नहाए वाला बन गए तो दोई बात बा। कवन दोई बात? ना मालूम वो सबुनवा मर्द लगावत है। हाँ। ना मालूम सबुनवा मेहरारू लगावत है। हाँ, बिरहता के रहने वाले कैटर्स, 30 रुपए का पुरस्कार प्रदान मिला पार्टी की तरफ से, बहुत बहुत स्वागत है। 20 रुपए अभी वापस करता हूँ। हाँ। मेहरारू लगाए तो दोई बात। कवन दोई बात बा हमरे सोन लगाए? एक्के बात बा। कवन बात? न मालूम सबुनवा हाँ। मुड़वा में लगावत है। हाँ। न मालूम सबुनवा है। का भगवती।